गजोधर, डरायो ना बाबा। डरायो ना। कहीं हरकत आ जात। आवत है धीमे। हाँ, डरायो ना, डरायो ना भैया। देखो। देखो, देखो दादा। कोई बाजी आका घुमा लियो, कोई बाजी घुमा लियो। चेला घुमा दो, चेला घुमाओ। अरे गजोधर, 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 का बा? ए भैया, ए भैया, ए भैया, ए भैया, दौड़ियो तनी, दौड़ियो, दौड़ियो। देखो भैया, हमरे भइवा क का भा, देखो गिर परा यार, चलते चलत भइवा, देख लो। चलते चलत। अरे हमरे भइवा क देखो यार। ई बताओ। गजोधर, ए गजोधर, भैया, ए गजोधर, ए भैया, नीक है, नीक रहे हमार ये बताओ, कोनो बीमारी उमारी होइगा है का हो भैया? बीमारी ना भैया, ऐसे आए ना जलकुटिया में दाई। आई सीधा आए भाई? ऐसे आए ना, ऐसे आए ना। अरे वैसी एक पेपर परा हो एक ठो। ए भैया, हमरे भाई 7 फुट इतना लंबा रहत है बाप, वैसी। अरे इतना लंबा है, इतना लंबा। अरे है तो पहले इधर या देखो अरे भैया। पिलाई जो बतावे चाही, सुनो। हैं? एका लेके चलो वैसी सेती। कौन मेर? सुनो। हाँ। हम उठाई थे और टांग को पर रखो, पकड़ो, पकड़ो फट दे भैया, देर ना करो यार। तो का होइगा हमरे भाई की, तो देख लियो पहले। भाई, एका कोनो पकड़िया है यार, सीधा। पकड़े है? पकड़िया है, देखो बेहोश है। अरे तो ये कुछ बोलता तो नहीं है यार। तो अरे बाप रे बाप, ये था, कोई पकड़े है? कहीं तो वैसी से आया, वही ठवा पकड़ी। ए भैया, दतवा। ए भैया, दतवा कीटे दांत है। दतवा, सुनो। हैं? नंगा है बाबा रहत है ऐसी। नंगा है बाबा रहत है? नंगा है बाबा, अरे बहुत बढ़िया बाबा। हमको ना जाबे। तू ए भैया, जाबो कस कहना? ऐसी रास्ता में कुछ खतरनाक चीज है। अरे कहे तो पिपरा लगा रहत है, पिपरा बस 7 फुटी सार इतना लंबा रहत है। तो वैसे लेके आए ना। अरे यार, तुका ऐसे रास्ता ही देखा ना, बंधक कुछ बहुत मिला हो ये पे है। अरे भैया, तो हमरे भाई कहूँ पकड़, बैठा, बैठा, फटे दे, बताई। कहाँ ले जाओ? अरे बाप, डर लागत है भैया, तो मैं बोला था। गजोधर? ए गजोधर? ए, देर ना करो भैया, लेके जाओ। गजोधर? क्या हो? भैया? क्या हो? हम तार भैया हो, खेपई। हाँ? खेपई, खेपई। भैया, लियो, याददाश्त खोई दी। चीन्ह नहीं पाओ थो? हाँ? तू क्यों हो? अरे, पकड़ो, ए भैया, बैठा यार, जल्दी पकड़ो, बताई। हमरे गड़िया बैठ लियो, चल दिखाई दो। चलो, चलो। क्या करे लगे चले खे तू? नंगा है बाबा के लेके चलो, फट दे बताई। नंगा है बाबा के हुए? अरे हाँ, एक दिन नंगा है बाबा मंदिर पर हाथ है जने, तो चलो। उनका का काम है? पहले कमाओ मा तो बताई दो, अरे का यहाँ कुल झारत फूंकत है और का करत है? तो मने देखो। ठीक ठाक झाड़ अरे फूंकत बहुत है। बढ़िया है, जुरते चुन्न मुन्न जुरते भाग गए हैं, पता ना चली इनका। तू चुप रहो, गजोधर, चुप रहो। चलो, पकड़ो, पकड़ो, चलो, पकड़ो। बैठवाई दो भैया, बैठवाई दो गड़िया पे। भैया, उठो, उठो। गजोधर, उठो बाबू, भैया, उठो, उठो। बैठा दो भैया, हम बैठे। टंगा, टंगा, बाबू, भैया, पकड़ो भैया। देखो, अरे, अरे, रोको भैया, रोको हो ना, गिर उर जाइए भाई। बैठे थे, बैठे थे। बहुत खतरनाक हुआ है भैया। बैठ जाओ, हम बैठी। हाँ, बैठो, बैठो, कौनो करके। दूर, दूर बैठा जाए, का करा जाए। बैठ ले हम। चल ला, चल ला। हाँ। चला, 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 तुम्हें बाबा कैसी से चले खाए? ऐसी से चला, वैसी। अगवा से? हाँ। चली थे। तो कर रहा हो, गोड़वा बझाई ले दो। ए भैया। हाँ, चलो भैया, पकड़े हन हो, पकड़े हन, चलो। तो पकड़े हो, लेकिन अरे, अरे। सुनो। हाँ। भाई, वो हमार जीव परान है, जाने रहे हो। अरे, परेशान ना हो, हाँ। पकड़े हन हो, चलो, तू बताई ना, पकड़े, चली थे, चली थे। देखा, देखा, मैं पहाड़ पे, चलो, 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 चलो। हाँ। जाना तो दिन है, ससुर रहू कहीं, हाँ। कहाँ, कैसी पर रास्ता? बाबा, चलो, ये आई जाए, हाँ, तो वो जन बाल बहुत लाग है। मुड़ लिए से? मुड़ लो, मुड़ लो। ये तो बहुत भीड़ लाग। बहुत भीड़ लाग है। बाबा के जानो बहुत मनई है। बढ़िया, बहुत मामा, रुक जाओ। आई गयो नंग है बाबा के। नंग है बाबा के, आई गयो, हाँ, चलो। आई, आई, आई। चलो, चलो, अब तो तहर करनी बगा दे है, रुका। गजोधर, ओ गजोधर। सुनो, चप्पल निकाल दे हियाँ पर। चप्पल निकाले दी थे। क्या? देखो भैया, देखो, देखो, देखो। भाई, पकड़े रहो भैया। पकड़े रहो, हम उतर ली, उतर ली। चलाओ। अरे भैया, अरे पकड़, ये पकड़ जल्दी से। गजोधर, उठाओ भैया, उठाओ। ना, ना, ना। अरे, अरे, बड़ा बल है हो। बैठो, बैठो, बैठो। बाबा। बैठो। बाबा, देखो तो ये का? बैठो, बैठो। अरे! बैठो, बैठो, बैठो। बैठा, बैठा, बताइए। बाबा, पहले। कल्याण हो, कल्याण हो, कल्याण हो। बाबा, पहले। कल्याण। अरे भैया, बैठो, बैठो, तुम बैठो, पौवा पकड़ ले बाबा के। अरे, देखो, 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 उन्हों बाबा पौवा पकड़ ले, उन्हों बाबा। कल्याण। हाँ। अरे बस ठीक है, ठीक है। अरे भैया, ज्यादा ना करो यार, बैठाओ भाई। बैठा, एक मिनट। गजोधर, बैठो ऐसे, ऐसे बैठो, ऐसे बैठो भैया, बैठो। चेला। बाबा। हाँ, बोलो। बस देखो, देखो, सही से पकड़ो, पकड़ लो भैया, पकड़ लो, उठाओ। बड़ा बल है हो यार, सही से पकड़ो। बाबा, बाबा, हाँ? हम अपने भैया के यहाँ आपके वैसे लावत रहन झलियम में दाई। हाँ, हाँ, हाँ। ऐसी जौन पारन नहीं है, हाँ, हाँ, हाँ। वो वैसे आवत रहन। वो का नाम है, पीपर के पेड़ के हाँ, बाबा, ऐसे दाई आए हैं, यही रास्ता पीपरा वाला, जौन 60 फुटी वगैरह हाथ में लिखवा। हाँ, तो सुनो पहले। तो सुनो, हाँ, बाबा। हमार सुन लो। हाँ। तो बस एका लइके चलन, वैसिना से जैसे पार किहन, हाँ, हाँ। तैसे गड़िया से हमार भैया गिर गा। गिर गा। या भैया ना होते जैसे तो हमार आम चुई का पुट्टे देनी। हाँ। हम बगलिए रहन बाबा। भैया ना होते तो हमार भैया मर जात। ओहो, यहाँ आई गयो। देखो कम कौने स्थान पर? ई ना जाने। यही तो हमें बताई नंगहे बाबा हो, नंगहे बाबा के लेके चलो। तू तो अरे हम तो जानता है बाबा आपका। अच्छा, तू अरे भैया, आए हो एको बार। कुछ ना होई। चेला, अरे भभूत लगाओ, भभूत लगाओ, भभूत लगाओ। बाबा, ठीक से दवाई। अरे, देखो, देखो, गजोधर, देखो, देखो बाबा। भभूत लग गई, देखो भैया, देखो। शांत हो जाइए। हाँ, पकड़े हम। शांत होइगा दानो, शांत होइगा। शांत होइगा। कहाँ लाए भैया हम? वालियो, तुरते देखो। गजोधर? बाबा कमाल देखो। होश में आओ भैया। कहाँ लाए भाई? बाबा जात रहा हुआ। परेशान ना हो। तू बीमार हो गया रहा भैया। बीमार हो गया रहा रस्तवा में यहाँ। तोरे ऊपर बहुत बड़ा दोष है। और परेशान ना हो, हम तुमका सही तो कौन दोष है बाबा? अरे, एकरे ऊपर ई, तोरे ऊपर कौन? अरे, आइगा, आइगा बाबा, आइगा। हाँ बाबा। एकरे फिर एक बारी भभूत लगा। बड़ा बल है बाबा, एकरे बहुत बल है। दिक्कत हम जानित है। बहुत बल है, हम जानित है, परेशान ना हो, जानित है बच्चा, सब सही कह दे। अरे, का बताई सब बाबा। सही कह दे, तो बाबा बताओ ना, दुखा का है? गिरी आवा पसीना। बाबा बताओ ना, दुखा का है? एक मिनट, एक मिनट, हम झारी के बताइत है। ओम दम सम एत बीजम तम सम परमालोकम। अरे, पकड़ियो भैया, तेज पकड़ो हो। पकड़े रहो, पकड़े रहो। पकड़े हन बाबा। पकड़े रहो। हाँ, पकड़े हन। और शांति का करी थे। हाँ। अरे, तो ई बाबा। ई बताओ। हाँ बाबा। हमरे दिमाग में आवा है। का बा बाबा? कहूँ बंदरहवा बोलत है। हाँ, बंदरहवा है। बंदरहवा है। हाँ। और बंदरहवा के बगल में छिछले भुतहवा ताल है कौनो? है छिछले भुतहवा ताल। तो तू हुआँ गयो रहा का बच्चा? हाँ, गेन ना बाबा हुआँ। हुआँ का करे गयो रहा? बाबा गेन ना, बप्पा हमें सिंघाड़ा बैठाए तो हुआँ सिंघाड़ा तूरे गेन ना। सिंघाड़ा तूरे गयो रहा? हाँ बाबा। तो बस बिल्कुल 100% बात सही है। हाँ बाबा। कि हुआँ दिक्कत है का भाई, बंदरहवा है जौन, हाँ। वैसी भुतहवा ताल है, वही ताले पा। एकरे ऊपर तीन तीन साया है। अच्छा। साया क्या? तीन तीन साया। तीन साया कौन? सुन लियो, एक तो बरुआ है। बरुआ? हाँ, एक बरुआ है। और पकड़, पकड़ भैया, पकड़। तू का हरामी कह दियो तब ना। अरे दादा रे, हमें पता नहीं रहा दादा कि हमें रतिया ना परेशान करे। शांत हो जाइए, परेशान ना हो, शांत हो जाइए, शांत हो जाइए। बच्चा, हाँ बा। तू जल लेके आओ और मंत्र वाली हमार किताब लेके आओ। ई भैया, ई बताओ, हाँ। ई कैसी बंदरहवा है हो, कैसी है? बंदरहवा है, हमरे गौवा के पूर्वे है। अच्छा। हाँ। लायो? चल, अब बाबा चापत है, रुका रहा। ठीक है, आया है। अरे बाप रे, दादा। जानो, ज्यादा खतरनाक। रुक जाओ, हम मंत्र, उठो, उठो। रुक जाओ, एक मिनट, ऐसे पड़े थे, हम मंत्र निकाल लेते। उठो गजोधर, उठो। उठो भैया, उठो, पकड़ो, पकड़ो। जय कलिंगी हर, जय कलिंगी हर प्रिया, जया रवि तंत्रनाया तमो। गजोधर, देखो, देखो, देखो। शांत हो जाए, परेशान ना हो, शांत हो जाए। नीक नीक मंत्र पढ़ो बाबा, कि ठिकाए जाए हमार गजोधर। हाँ, मंत्र तो ऐसा पढ़ दिया कि इनके ऊपर से भूत के साया हट जाई। हाँ। परेशान ना हो। हमार भैया ठिकाए जाए। और एकरे ऊपर बताई दे, हाँ। तुमका सबका। हाँ। सुन लियो, हाँ। एक बरुआ है। अच्छा। और एक ओकरे साथ में महिला है। महिला? महिला, समझ लो, पहले सुनो बात का। हाँ। 12 साल में ओकर मृत्यु होइ गई रही। और जब 12 साल बाद ओकर मृत्यु होइ गए, हाँ। और ऐसा ही तू 26 साल का ही महिला। हाँ। और दुई ठो ओकरे साथ जस चाही त जवान जवान ऐसा ही बरुआ है, बरुआ। अरे। बरुआ के नाम तो सुनबे कियो है। बरुआ का है? हमरे ख्याल से वही पीछे जौन 26 साल के ही, वही पीछे कुल बौरान है सारे लागत। सुनो पहले, तू सब इधर सुनो। लौंडा लगा है पीछे। ओहो। हैं? कलयुग है। बाबा के सुनबो कि अपना बताओ? बोलो, बोलो बाबा, बोलो। गलती सुनो पहले। हाँ बाबा, सुनाओ। तो ऊ जौन लड़की रही, हाँ बाबा। ऊ ऐसा ही 26 साल के ही। हाँ। और 26 साल के, और वह दुई बरुआ जौन है, हाँ। तो वही लड़की के पीछे जौन कहा थी, हाँ। वह होत है। हाँ। और ई वह लड़की का हाँ। अच्छा लाग। अच्छा। और ऊ लड़की एकरे पीछे वह दुई बरुआ कहन लगाए दी। समझो बात का। भूतनिया जानो एका बॉयफ्रेंड बनइबे। बस, बस, वही कहा था भाई, बस वही कहा था। तब बाबा। शकल सूरत से भी अच्छा लागत है। हाँ, हमार गजब शरीर ऐसा है, देखो बाबा। शरीर भी आकर अच्छा है। भैया रे। 100 मा एक है हमार हाँ, तो भैया बड़ी दिक्कत भाई दादा, आपका। पकड़े रहो, एक मंत्र खाली बॉयफ्रेंड ही। शांति कह दी पहले, शांति बाबा, कह दी, हाँ, तई बॉयफ्रेंड ही भूत पकड़े। एका थोड़े लापरवाही करते हो तो कुछ ही दिन के अंदर हाँ। एका वो अपने पास बुलाए ले। हम ही ताकत थी। हाँ, और अपने पास बुलाए ले तब वो तीन कह ले। हाँ। और ऐसे ऊ जानतो कितना पूर करी? हाँ। ऊ 18 ठो पूर करी। 18 ठौरी? चहुली अरे मनई हो जानवर। अरे बाप रे, आई गई। मनई हुए गबद्दू, भूत हुए। केदारम उदारम शंकरम मन भयंकरम दुख हरम गौरी गणपत रसकंद नंदी केदारनाथ सम स्वाहा। शांत हो जा। शांत हो जा। शांत हो जाई, परेशान ना हो, शांत हो जाई, शांत हो जाई, शांत हो जाई। पकड़े हन बाबा। गजोधर? सुनो, सुनो। हाँ, हाँ। ए बच्चा, हो? इधर सुनो, सुन लियो। हाँ बाबा। हमार एक आदत है। हाँ। हम मंत्र जब कोनो बड़ा पढ़े लागी थे, हाँ बाबा। हाँ बाबा। तो हमार एक आदत है। हाँ। हम कुछ हरकत हमरे अंदर है। हाँ। हरकत? हाँ, हरकत है। हाँ। तो उ हमसे होए लागत है, तो ओकरे लिए तू लोग डरायो ना। आइगा बाबा। हम लोग डरायो ना। वो काम शांत कियान, कुछ कह ना पाई। तो कस हरकत करबो बाबा? मंत्र जब बड़ा पढ़े लागी थे, तब दिक्कत होत है हमें। अच्छा बाबा। शैल सुंदरम हिमालयम तुम्बमंद्रम छोड़ियो ना भाई, नहीं छोड़ियो ना। छोड़ियो। जय केदारम नाथम उत्कंड कुंद आइए। अहम पावन। आइए। गजोधर, डरायो ना बाबा। डरायो ना। कहीं हरकत आ जात। हरकत आवत है धीमे। हाँ, डरायो ना, डरायो ना भैया। देखो। देखो, देखो दादा। ये तो तनी देखो गजोधर। बच्चा, देखो। बाबा के ऊ आ जात है, डराओ ना। वका हमारे याद नहीं रहेगा रहा भैया, दादा रे। देखो गजोधर, देखो गजोधर। जाने दो, पकड़े रहो, बहुत बल लगावत है। पकड़ लो। चुप्पे रहो, चुप्पे रहो, गजोधर, चुप्पे रहो। कस के दादा। हाँ, चुप्पे रहो। शांत, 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 शांत। बाबा, बच्चा, ये अब आप होश में हो? अजीब सा मंत्र हमरे पास आइगा रहा। अच्छा, तो अच्छा। मौका मारे ने। ठीक है। और तब पहले तो नहीं है। अरे देखो बाबा, नहीं बाबा। ई हरकत हमरे आवा करत है। अच्छा बाबा, जो हम जैसे कोई छोड़ाई थे, मंत्र बड़ा पढ़ दी थे, हाँ। तो ई हरकत हमरे अंदर आ गया। अच्छा बाबा, हम तो मने अब होश में हो बाबा? हाँ, अब होश में, अच्छा, होश में ना, ठीक, छोड़ाई दी थे पहले। अच्छा, देखो गजोधर। तो बाबा, तहर तो बहुत समय विशाल डमरू ज्ञान गान विशालम महेश्वरम तुंग ईश्वरम रुद्र काल महेश्वरम पंच धन विलास आलस केदार। पकड़ो भैया, पकड़ो, आइगा फिर। फिर गया। बाबा, इनका दर्शन कराओ। रुक जाओ बच्चा, रुक जाओ, हमरे कहे चलबो कि अपने कहे चलबो? नहीं, नहीं, बाबा। नहीं, नहीं, चुप रहो। खोल देबे हो या का? नहीं, नहीं, ना, तो ठीक है, हमरे हिसाब से चलो। नहीं, नहीं, एका खोवा ना चाहत हो तो जौन कही तो नहीं, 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 बाबा, करो, जवन कहबो, जवन करबा अब। हाँ। अरे, आपसे अगर हाँ, बाबा, मन का है, एकरे अंदर से निकाले। हाँ, निकालो। बाबा, निकालो, कौन में कह ठिकाए जाते हैं, बहुत दूर से भैया लागत है आए। अरे, झूमत है, जस जस बाबा झूमत है, वैसे झूमत है भैया। अरे, डांस करत है रे। अरे, ये बाप। एक बाजी आओ। ठीक है बाबा, ठीक है। तीन बाजी के दो बाबा। कस के पकड़े हो। हम पकड़े हैं। कस के पकड़े हो। पकड़े हैं। अरे बाप रे। अरे बाप रे। बस, शांत, शांत, गजोधर, गजोधर, गजोधर। उठाओ, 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 शांत, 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 शांत। हम साथे घुनो, शांत। जात है, ल्यो। हवन करे के परी, हवन करे के परी, हवन करे के हवन कर दो बाबा। हवन करे के परी। हवन करे के परी। कहाँ है वो भैया? इतने बहुत भैया जुलवा करे। शांत होइगा, गवा। जुलवा? निकल गया, शांत होइगा, शांत होइगा, शांत होइगा, शांत। तुम्हें जुलवा लागत है? शांत होइगा। तो का भवा? नंगे बाबा खेल लइका हमें तो भूत पकड़े रहा। बच्चा, आप शांत। जाने हो? वो निकल गया, निकल गया। परेशान ना हो। हवन करे दी थे, हवन करे दी थे, अब ओका हम जलाए दी थे, परेशान ना हो। जलाए दो। हाँ, जलाए दी थे। अरे बाबा। नादम कुंड शब्दम आद पावन, रेतम कुंड मनोरम, हंस कुंड समीप सुंदरम, जय केदारनाथम अन्न अर्पणा काल भैरव स्वाहा। ई बाबा, अग्नि प्रगट होइ गए। बाबा मंतरवा से अग्नि प्रगट। मंतरवा से बाहर दिहिन रे। अग्नि प्रगट हो गए। बड़ा बानी भैया ज्ञानी बहुत है बाबा। प्रतापी है चूतिया। अरे बहुत बड़ा। जय रस रास बिहारी, जय जय गिरधारी, कंच मुकुट सोहत कानन बाला। फन फन नाचा करे नागन मन मोहे, राज उग्रसेन पाए माता शोक, द्रुपद सुता पत राखी, करुणा लाज भरे। स्वाहा। कई पकड़ियो। शांत होइगा, सुनो। हाँ बाबा। दो बाजी आका घुमा लियो, दो बाजी घुमा लियो। चेला घुमा दो, चेला घुमाओ, घुमाओ, हाँ, हाँ, घुमाओ। महाराज पकड़ ले तू। घुमाओ। बाबा, घुमाओ दो। बाबा सुनो। हाँ, घुमाओ। हम फर्च नाई हन। तू ही घुमा लियो। बौरा हम नाई फर्च हन ने। हम मंदिर फेरी घुमे लायक नाई हन। घुमाई दो। का बात है? कुछो नहीं बाबा, हम कुछो नहीं बाबा। चेला पकड़ लो, चेला पकड़ो, पकड़ो। जाओ, सही से पकड़ जाओ। पहले बहुत है यार। बस, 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 अरे, रुक जाओ। आगे हम कहूँ ना गिर पड़े। बस। बैठा दो बस। एक, यही लागे ले आओ, यही लागे लाओ। यही लागे लाओ। तू पकड़ ले यार, तू पकड़ ले। माता जी के दर्शन। गजोधर, गजोधर। जाई ना। देखो, ना जाई, परेशान ना हो। चलो। शांत है, शांत है। चल। माता जी का पाँव पकड़वाओ। हाँ, पाँव पकड़वाओ। चंदन वो लगा दी बाबा। हाँ, चंदन लगाओ, चंदन लगाओ। लगाओ चंदन। चंदन लगाओ। लगाओ। चंदन लगाओ। उठाओ। अब हियाँ फिर पाँव पकड़ो, हियाँ पाँव पकड़ो। लाओ, इधर लाओ। शंकर भोलेनाथ के हुआँ परिक्रमा कराई दो। अभी दूरे जाए परी बाबा? अरे बाबा, दूरे जाए परी, 151 बाजी रोज हम प्रदक्षिणा करी तो दूरे जाए परी। आओ, 51 बाजी। थोड़े ऊँच है। आओ, आओ। चेला पकड़ ले, पकड़ ले, चेला तू अपने पकड़ ले, नहीं गिरी। अरे दादा। पीछे आओ, आओ। देखो गजोधर। आओ, आओ। बहुत ऊँच है भैया, बहुत ऊँच है यार। गजोधर, संभाल के चलो। आओ, 151 बाजी प्रदक्षिणा डेली रोज करी थे। अच्छा बाबा। आओ। हमारे तो तांवर आ जाए भैया, तांवर आ जाए हमारे। आओ, आओ। बड़ा, बड़ा है भाई। चलो। हाँ, इनका दर्शन कराओ। बाबा। हाँ, फेरी घुमा दो पाँच बार। पोखरवा का करे है? पोखरा के बारे में हमार चेला बताई दी। का है बाबा? फेरी कराओ, फेरी कराओ। पोखरवा? बाबा, ई पोखरवा का करे खुदा? सुनो पहले, सुनो, दुई फेरी, फेरी करवाओ, ज्यादा ना है। दुई फेरी? हाँ, दुई फेरी। ठीक है बाबा। अरे भैया, ये पोखरम जे 151 बाजी नहावा है, हाँ। ते स्वर्ग लोक गा है और उनके सारी मनोकामना पूर्ण होइ गई। अच्छा। भैया तो सुनो, हाँ? एकर लटंगवा पकड़ उठाए, बहुत झमके सारे। नहीं भैया, हमार भाई, हमार भाई हो तू बहुत। यही में ना हो तो एकरे पीछे काहे लौंडिया भूत परा। जब लौंडिया भूत परिगा तो अपने भाई लोग मार डारी। लियाओ। बहुत। बस बाबा, दूर पाँव पकड़ो, पाँव पकड़ो। पाँव पकड़ो, पाँव पकड़ो। गजोधर, पाँव पकड़ो। पाँव पकड़ो, हाँ। नीक से। भोलेनाथ के पाँव पकड़वाओ। पाँव पकड़वाई थे बाबा। भोलेनाथ के पाँव पकड़वाओ, हाँ। चंदनवा लगा दे, हाँ। चंदनवा। चंदन लगा दी बाबा। हाँ, चंदन लगाओ, चंदन लगाओ। लाग गा चंदन। हमरे पीछे आओ, हमरे पीछे आओ। आई थे बाबा। आओ, आओ। आई थे। आओ, देर ना करो। शाम हो। जल्दी लेके तो बाबा, हमें जल्दी हियाँ से निपटाओ। रात्रि मा हाँ। भूतनी के साया दुगुना होइ जात है। अच्छा। हाँ, बाबा, ई चीज जान लियो। ओ बाबा, हाँ। ई पहाड़वा इतना ऊँच है, ई कवन में रोज चढ़त? ओ, कै बाजी तुमसे बताई, 151 बाजी आई जाई थे, प्रदक्षिणा करी थे भोलेनाथ। रोज? तो? अरे दादा रे दादा। बाबा के लागत है पवरिया है कुछ। पवरिया? पवरिया, पियत उयत तो नहीं है, तो का जानी ना परत पर। के जाने भैया। बाकी सब ना कहा, बहुत प्रतापी बाबा है। भुलाई गया। आगिया देखे अपने पैदा कर दी। रुक जाओ, रुक जाओ। हाँ बाबा। ओम ह्रीं श्रीं यत् गुह्यं तं तं परमाद्रूपं स्वाहा। ओम ह्रीं क्रीं श्रीं चामुंडाय नमः स्वाहा। देखो गजोधर। पकड़ो यार, सही पकड़ो। ओम ह्रीं क्रीं श्रीं चामुंडाय नमः स्वाहा। शांत होइगा। अब एक काम करो, जल्दी लेके जाओ तू, जल्दी लेके जाओ। कहाँ लेके जाओ? अपने घरे लेके जाओ, संझा होए से पहले का घरे पहुँच जाओ। हाँ। जाओ, जल्दी जाओ, जाओ, जाओ। तो घरा का करे खे बाबा, एक राती बिराती में फिर आ जाए तो। ए बाबा, हाँ। रातियम जैसे राती बिराती बीमार हो जाए हमार गजोधरा, तो रतियम का करबे? ए चेला, हाँ बाबा। भभूत दियो, भभूत दियो। सुनो पहले। सुनो बाबा, हाँ। रतिया में, हाँ? हाँ बच्चा। ई कौनो कहते हमें उ बलावत थी, उ बलावत थी। बलावत थी, जौन अभी तुसे का कहे। हाँ, हाँ। कि वो 18 साल के रही, ऐसा ही 26 साल के होइ गई, दुई बरुआ ओकरे साथे हैं। अब संक्षिप्त में बताए दीत है। ऐसा ही फुल जवान हुई। हाँ, फुल जवान हुई। ना, मने अब ई तहार देखत हो, सुंदर है, सुशील है, हाँ। और जस चाही तस है, हाँ। भरपूर है। हाँ, तो हमार गजोधरा तो नीक अपने लगते हैं। पास बुलावा चाहत थी। हाँ। हाँ, तो भभूत लियो, भभूत लियो। हाथ में पकड़ो, हाथ में पकड़ो, हाथ में पकड़ो। लो बाबा। हाँ, यहू के हाथ में रख। तू ले लो। यहू के हाथ में दे दो। गजोधर, तू लियो। अब जाओ, अब जब बाबा, बाबा, मुँह पे जाओ। तू ले लो, ले जाओ बच्चा, ले जाओ। तब रतिया में लगाई दिया कर। राती में लगाई दो, कोई दिक्कत होई तो। ठीक है बस बाबा, सही हो जाओ। तब जाई था। हाँ, हाँ। चलो, गजोधर गाड़ी बैठो। और सुनो बच्चा। हाँ बाबा। एक चीज तो तू सब भुलात हो। का बाबा? माता जी के स्थान पर कुछ दक्षिणा चढ़ावे के चाही। दक्षिणा? हाँ। हम चढ़ाई थे बाबा, हमार भैवा ठिकवाई दियो बस। घूस पात चलत है। अच्छा, ई सब ना कहो बउरहू, हमार भैवा ठिकाई जाए। बाबा, हाँ। कतना दक्षिणा चढ़ाई दी? दक्षिणा आई थी, धई दो बच्चा। माता जी के था ना? हाँ, आई थी। बाबा थे ज्यादा है। अतने में काम ना होई बच्चा। हाँ बाबा। अतने में काम ना होई। ई का? अगर तू सही कीन चाहत हो, हाँ। तो पूरा गड्डी भर रुपया धई दियो। गड्डी भर दे दी? धई दियो पूरा गड्डी भर। हमार भैवा ठिकाई जाई। ठिकाई जाई। ठीक है बाबा, लियो गड्डी भर ले लो। हाँ, तो ठीक है, तब जाई। ठीक है। हम जाई। कल्याण हो, कल्याण हो, कल्याण हो, जाओ। चलो गजोधर, चलो गजोधर, चलो, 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 चलो। चप्पलवा अब छोड़ दो, अब अपने बल से चले दो इन्हें। नीक हो गजोधर? हाँ, नीक है भैया, तो हम गड़िया हम चले। नहीं। हाँ। गिर परबो कहूँ। हाँ, अभी हम हैं, तो हम चलाई थे गाड़ी, बैठो तू। गाड़ी पर बैठ। भैया अपने घरे। ना भैया, पकड़, बैठ लो तनी एक वैसी तक। बैठ लो, बैठो, बैठो गजोधर, बैठो, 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 बैठो भैया, बैठो। रुका, बैठा जाओ। हाँ। चलो। हाँ। चलो। चलो, पकड़े हन। चलो। पकड़े हो? पकड़े हन, चलो। पकड़े रहो भैया। गजोधर, ठीक हो तू? हाँ, ठीक है भैया, चलो, ठीक। चलो। तब चलित है? चलो। घरे चलित है? हाँ, घरे चलो, चलो। ठीक। चलो।